कई देवता है कि पहलवानवा रे। ई का करता बे? ई का करता? अबे मनुआ, हियाँ आओ। हाँ भैया। तोका बकरी सब भूखी मरती हैं, तोका कही तरह जात ही, कहीं से घास वास काट लाओ। अरे भैया, भूसा दीन है, भूसा के खात गया है। अच्छा, जा, जा काट के लेके आओ। ठीक है, जा। जा। मनुआ। हाँ भैया। हियाँ आओ। का बा? ले पैसा, जात ही दुकान से कुछ ले आ, बिस्कुट उस्कुट तो। दे। ले आओ, जल्दी आए, तो जहाँ जात है आए नहीं पहुँचे लौट के। अबे मनुआ। हाँ भैया। हियाँ आओ। हाँ। तई एक बाल्टी पानी लौटे, तोका जहाँ भेज दे, ते लौटू के आवत भैया लगे। भैया देखा तो पानी सानी लावत है, का त का करत रहा है। जा जल्दी लेके लौटे। कुछ ना हुई तो तब भैया काम में कहा तहिए चलते गूंगा हो नाटक बांध ले, कहिए कबे पानी रात करे। अबे मनुआ, यहाँ आओ, तोका खेतवा में पानी लगावे के कहे रहे हैं। हाँ, देखा का होई के ससुरवा का, अबे तक तो ठीक है। कौन रे? हाँ? का होई गया? नमस्कार, का बा भैया? अरे भैया, अबे तक तो ठीक ठाक रहा, एका खेतवा में पानी लगावे के कहे, का होई गया? जाना भाई करा, हाँ। लेकिन लागत कुछ थाम लिहे आए बा। एका ले जा, भुजंगी ओझा के लगे ले जाए का? कहाँ है भुजंगी ओझा? चला, हम दिखा दिया, चली, चला। चला, चला। चला, कल चला। भुजंगी बाबा लगे देखा। अरे बाबा, ओह नो! अरे सही हो जाए भाई, ठीक है यार, हमारे भाई हुआ। भुजंगी बाबा, प्रणाम बाबा। खुशी रहो बच्चा, खुशी रहो। कैसे आना हुआ बेटा? बाबा, बहुत बड़ा दिक्कत है बाबा, बहुत बड़ा दिक्कत है। का हुआ? बाबा, यह सुबेरवा से तो ठीक ठाक रहा नहीं, सब कमवा पनिया लगावे के कहे, बड़ा उल्टा सीधा ऐंठत पड़ रहा था बाबा। ठीक देखते हैं बाबा, का बा? बाबा, तई के का देखा? अभी देखते हैं, इसकी सारी बीमारी को ठीक करते हैं। हाँ बाबा, ठीक करा। बच्चा सुरंगी। हाँ गुरुजी। जाओ बैठका लेके आओ, तो देखता हूँ कौन सा भूत पिशाच है, अभी इसकी पिशाची निकालता हूँ मैं। जी हुकुम गुरुजी। हाँ बाबा। जा लेके आओ बच्चा, ठीक करते हैं बीमारी। हाँ गुरुजी, लिया ली। एक इनको दो, एक हमको बैठका दियो बच्चा। ले जजमान। ले बैठा। सुरंगिया। हाँ गुरुदेव। आजकल साले ई चढ़ावा वाला बतासा खाए खाए के तो पगला गए हैं अभी। काहे गुरुदेव? अबे तू सबको बोलिया ले आए, हम भूल बैठेंगे, हमका भी ले आवे। अरे गुरुजी भूल गए, रुका लेके आवत। तू साले बहुत लबरा हो, जाओ लेके आओ जल्दी। ले गुरुजी बैठा। इतना सुरंगी सब काम समझ के करना चाहिए। अरे गुरुजी का बताई, तू इतना आजादी दे दिया कि हमारा एकदम फुल हो गया, हमारा दिमाग नहीं काम कर रहा। अच्छा ठीक रहो बच्चा। जजमान, एमा कुछ देना लागी। हाँ गुरुजी, कितना लागी? देना जैसे माला, पच, कपूर, अगरबत्ती, दो ठो जायफल, लौंग और 751 रुपया जबान का कटाए, एक ही मुर्गा लागी। हाँ गुरुजी। मुर्गा देसी, फार्मी वो ना चली। हाँ गुरुजी। हाँ, दो ठो अंडा। हाँ गुरुजी। देसी अलमारी से वाला। अलमारी से ले आए दो अंडा। हाँ। हाँ? हाँ। फ्रिज में जो रखा हो, ठंडा हो। हाँ, हाँ गुरुजी। तो नहीं आ कुछ गुरुजी? नहीं, और कुछ नहीं बोलते, इतना मंगाओ तो फिर कार्रवाई शुरू करें। हाँ, तो उतना बिना व्यवस्था लावत है गुरुजी। हाँ, से लेके आओ तुरंत। गुरुजी का देना बहाना लेके। हाँ गुरुजी, लेके आई गए देनवा। लाओ सामान दे। हाँ गुरुजी, देते हैं। हाँ गुरुजी, लिया है आज सब कुछ एकदम। हाँ, ये तो मेन है, बिना इसके काम ही नहीं होता। ओह नो! गुरुजी अगरबत्ती, गुरुजी नींबू। हाँ। लिया तो हाँ देना बहाना तगड़ा गुरुदेव। तो देना बहाना लिया तगड़ा, तो हम देवतो हमार तगड़ा है, सारा काम एकदम टन टन कर दिया जाए। सही हो जाए भाई, वो हमार छोटकोबा। एकदम सही हो जाए, परेशान ना हुआ। हाँ, उम्मीद तो ये है गुरुजी। चेला। हाँ गुरुजी। चेक कर देखा ठीक है कि नहीं। खट्टी होई तो फिर लौटवाई दी, नहीं देवता मायना ली। खट्टी तो नहीं है। गुरुजी एकदम प्योर महुआ के। उल्टी उल्टी तो नहीं। एकदम नंबर एक। उल्टी पुल्टी हो तो लौटवाई दी भाई, तो भला नहीं देवता बिगड़ जाएंगे तो। अरे क्या करूं? एक नंबर है। एकदम सही है। Lemon cutting. एकदम लेमन कटिंग, बढ़िया एकदम माल एकदम तगड़ा। हाँ बे, खुशबू तो है तो पहचानत है अच्छा। अरे गुरुजी, तोरे साथे रात रात हम एकदम सीख गए। शाबाश बेटा, शाबाश। देना ओना के चेकिंग तोहरे ऊपर छोड़े रही जान। धन्यवाद गुरुजी। हाँ, देना ओना के चेकिंग तोहरे ऊपर रही तबे ठाड़े ठाड़ा धई दे जैसे। हाँ। हैं? जल्दी भूत भागे काटब तो। अरे सुनिल सुनिल त मोरे राजा, धन पहलवनवा हो ना। देवता ध्यान से सुना, अरे मोर खोजहा देवता हो ना। चढ़ा भाई, तोहार काम नहीं बा, भाई, हम थामत है। न थाम पाओ तो पकड़ाओ। चला सुरंगी। हाँ गुरुजी। संभर के काम देखे अब। बीमारी आवत क्या? दिल पर लागत खेले बोले, बोले तो समझा। पूरा समझब गुरुजी, परेशान पूरा समझा। अरे गूंगा बहिरा है कि कौनो ना चनिया हो ना। अरे तू थानवा आया है कि पहलवनवा? कब ये? हाँ गुरुजी। तोरे कैसे थाम ले? हम एक ही लगाए यही अपन जौन है देवता का ध्यान। तै कैसे खेलत है? अरे गुरुजी, हमरे उहे ले दे वाला देवता पकड़ ले। ये नहीं सारे के करे पहले ध्यान बना रहा था। रुका रहो, पहले 5 मिनट तो चल जाए तो देना खाए सारे। ओवर एक्टिंग पे लेबे तो पियला सारे तू लापट तो का। गुरुजी, बहुत खूब चला, ठीक है, करा। चुप। अरे देवता, देवता आया, गूंगा बहिरा आया। अरे कि कौनो ऑर्केस्ट्रा कई छोकरिया हो ना। अरे कि दुलहिन नई नई गुजरिया हो ना। हाँ, देवता सहित का मामला है मालिक? ऐसा है भैया। हाँ गुरुजी। हमार देवता बतावत है कि बच्चा तोसी न थमी। हाँ गुरुजी। एका ही हमरे देवता बुलाए चला। हाँ गुरुजी। तो माने। हाँ गुरुजी। चला। चला, हुई इलाज होई जे भाई, 5 मिनट। हाँ गुरुजी। यही बैठावा है का? भाई। हमसे थमा नहीं देवता, तू ही नहीं आओ। बैठ भैया। बैठ, बैठ, बैठ। बैठावा यार। बैठ भैया। बैठावा, बैठावा। का भा? का भा बे? का कहत? का? का कहत बा? अरे, कहत है कि चिटिक जाई। चिटिक जाई, घर जाई, एक सारे बैठो मत बताई। अच्छे, अच्छे पर ठीक हो जात। एकदम सही है यार भाई। वाह, ठीक हो गया देख के। अरे यार, दक्षिणवा हमार, दक्षिणवा दे जा भाग। अरे, दक्षिणवा दे गया यार। गुरुदेव, एक मुक्की लौट आई। नमस्कार बाबा भैया जी। और बच्चा, का हाल है? ठीक नहीं यार, तहीं देखा का हो गया है बाबा। का हुआ? पता नहीं का हो गया है, देखा बहुत ही हिलत डुलत। अबे तब हिलत डुलत यार। कल या क्या रहा नहीं, मेहरारू बीमार हुई। अरे आजकल जो मर रहा है वो भूत ही तो हो रहा है। बैठा। लोगों की संख्या लगातार बढ़ रही है, लोग पिचासी हो रहे हैं, आत्मा संतुष्ट नहीं। घबराओ मत, मैं ऐसा वैसा बाबा नहीं हूँ। हम दोनों गुरु चेला मिलके ऐसे ऐसे भूतों को भगा दिया, बाबा भुजंगी, चेला सुरंगी। हम दोनों का जग में नाम है। बैठाओ इनको, घबराओ मत। बाबा मेरे। 1 मिनट बाद अभी तुरंत। कभी कल वाला दिन आए हम पहले कर ले जाए, काम आगे बढ़े। अरे लेबै करा। ठीक ठाक है। बहुत एकदम नंबर एक पेवर महुआ के यार। जजमान बढ़िया माल लिया रहा कि मेहनत ओकरे में कायदे से कीन गया। अरे मेहनत अब पहले चीखा क्यों? मस्त यार ना गुरुजी। अबे खट्टी कुछ बतावा। खट्टी नहीं, पेवर महुआ के या बरदा या। हाँ, तो महुआ वाली खट्टी तो बतौबे कर। हाँ। चल धरा अपना। माचिस लेके तई की अगरबत्ती सुलगाए जा। लावा कि हम ले दी गुरुजी। ले ले, देवता खास कह के। कहो, इसे चलता है डायरेक्ट। बंद कर काम। जाओ, ताओ। अरे सुनि सुनि लेता राजा डीह महाराजवा ना, जैसे आए हम तोहरी सारणिया ना, वैसे हरि ले तू सब दुख का। तम थाम पावत है, जानता? तई, तई थाम। Oh no! इतना दिन रात होई के चेला सिखाए है, तई थाम तो थाम, थाम, थाम। अरे देवता है कि पहलवान रे। का बे? हाँ, हाँ गुरुजी। ई का करत है? अरे गुरुजी, पादक तई जुगाड़ बनवा दे। का साले, ये देवता बना है, सारे पादे है, सही काम कर दे, चल, बनाओ। तई देवता है कि पहलवान रे। ई का करता है बे? ई का करता है? अरे गुरुजी, गोली ढंगा जुगाड़ बना। हाँ सारे, गोली अब हियाँ सारा जौन है, बस, बस, तोरे बस का नहीं है। ई का दिक्कत रे गुरुजी, उंगा ना भेजा हमका। हमारे, तू जननी जग तारण मावा, जग में नाम तोहार हम। तोर भरोसे नाव अर बोझा फेंक लगावा पार हम। धर्मी धर्मी पार उतर के पाप बुराई मझधार हम। जे चढ़ बैठा सात बहिनियों खेवै धानु अकेल हम। मैं खास कई के मामा बताई कौन टीम गया। चुड़ैलिया का आई। पहलवान, पहलवान। चेला सुरंगी। हाँ गुरुजी। देवता तो कहत है बच्चा तोहरे बस का नहीं है, तू दोनों जने न थाम पउबे एका। एका लाई चला देवता बैठाओ भाई, 5 मिनट में देखा भाई। मोर देवता खोचाहा देवता हो ना। चला ही खोचाहा देवता के लागे। लास्ट चारा हो ना। तो मनाओ, देवता को मनाओ। तू देवता है हमर पहलवनवा हो ना। आज जबनिया हमार खाली जाए हो ना। बैठा भाई, बैठा, बैठा, हमार खोचाहा देवता लखता है। बैठो ही देवता हम। हमरे का बजेंगे लिया क्या यहाँ? तब का लबर लबर चली आया है? चल है भाई। अरे हमार दक्षिणवा दे। अरे दक्षिणवा दे। बाबा सुरंगी। दक्षिणा मिला ना दारू मिला, कैसे पीते यार? तू का जनी कौन मुश्किल बुलावा, कुछ मिलबे नहीं करता है। अबे सारे सब डुप्लीकेट आवत है, खुदे अपने, कोनो अपने भाई के परेशान करत बा, कोनो अपने मनसेधू के परेशान करे बरे कलाकारी करत बा। तो सारे भूतवई लोकल आवत है, दक्षिणा कहाँ से मिली मोका तो? जा, आज से हम तोहरे साथ छोड़त ही, हम ना करब, सब कुछ खाए पिए के ना मिलत है, जा। जा सारे भाग जा।